का जनी कहाँ गए है, अब हमें देर होत बा, अम्मा हमार परेशान है। अब देखइ जाए के रहा है, कहत है, का जनी कब ये जात है, चाबी अभी धइ दिया, चाहे आवे चाहे ना। यहीं धइ देत है, आप आइए तो लइ लिए चाबी। धनी हो जाई ना नैहरवा, तोहरे बिना कैसे रहबे ना। का हो, कहाँ? नैहरे जात है। नैहरे जाती है? हाँ। ऊ का? अम्मा बीमार है। अच्छा, तो एकर मतलब तू सुई दवाई करे जाती है? का केहू बीमार रहा तो नैहरे जात ना है? अच्छा, ठीक बा, नैहरे जाती है तो बिहान चली आयु। ठीक बा। हाँ, नहीं फिर ठीक ना है, का जान लिहू। ठीक बा। हाँ, जा फिर जा, लेकिन बिहान आयु। ठीक बा। हे, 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 लेकिन सुना, सुना, सुना। अरे सुनबू? का? बिहान ना आई जाबू, तो ई जान लिहू कि हमरो खटोला वहीं बिछे। एका जान लिहू। बिहान जरूर चली आयु। ठीक बा। ठीक बा, जा। ठीक बा। हाँ, नहीं फिर खटोला वहीं लइके आवे के पड़े। का जनी कहाँ है हमरे बुआ, दिखाई ना पड़ते ना भाई, इतना देर होइ गए। जल्दी आ बुआ, जल्दी। हाँ भैया, आवत है। चला, बैठे। बैठा। चला। बस नहीं देखो। अरे हो ले, तो ताला मार के गए बा। चबियो न बताई, देखी तो कहाँ बा। अरे ये हइयो नान चली गए, हमें लागत बा। जा भगवान, अब का होए, अब तो हम ऐसे रहब का? कहूँ आवे जाए क होए त है बंदी लुआ, का बताई? ओहो, गजब होइ गए। चला देखी। राम भवन भैया का करत है, ऐसा ही वनहु जान ला कि का भैया जयराम। भैया जयराम की। का और भैया? बतावा कि आज तू बड़े अकेले सन्नाटा में हया। का बताई भैया, हम बहुत परेशान है। केथू से परेशान है? हम मेहरारू से परेशान है भाई। अरे, तो मेहरारू से तो सारी दुनिया में परेशान बा। बैठा भैया, बैठा, बताई। और? अब का कही जौन बा तुमसे, एक जनी हमरे नैहरे चली गई, उनके माई परेशान है, सुई दवाई करे चली गई उनके। अब कल्हिए गई, कहीं कि जौन बा बिहान चली आऊ। अब ये देखा जौन बा दिन नवे वाला बा, हाँ। 4 बजे वाला, वही देखानी ना है। अरे राजू, रहिया में हमहू से मिली रही, कहिस बिहाने आऊ, बिहाने आऊ। अब कितो एक काम करा भैया ना, हाँ। हमार तो ई मन कहत बा कि जाते देखते के जा, ज्यादा परेशानी बाच गए हुए, तो ही चला जा। हम भैया ससुरारी वसुरारी वस जाई त नाय कहियो। अरे वस नाय जात मनई, लेकिन दुखे बेरा में आवे जाए के चाही। तो उनका तो बतावे के रहा कम से कम कि हम, तू चला सथवे। देखा भाई, ओकरे पास फोन फाटक सिस्टम तो बाय ना, फोन फाटक सिस्टम हुआ तो फोन वोन कइके बताए न हुआ। तो भाई हम ये न जाब, हम खटोलवा लइके जाब। अब खटोलवा छोड़ब ना, ना दूसर के वाए एक एक कर तूरे, और लइके जाब खटोला तो वहीं बिछे अगर हम जाब तो। तो का यस होइ सकत है कि गए पे ना पठइहैं? तोहार बुढ़िया बहुत जिद्दी बा का? बहुत हरामखोर बा उ। तो तू एक काम करा भैया, जाने? हाँ। एक काम करा, खटिया मचिया, सड़का मड़का आपन जवन तुहरे हुए। हाँ, हाँ। अब जब तक तू विदाई ना करवाए लिहा वहीं से, तब तक तू लौट्या ना। तू भाई एकदम बहुत सही कहा, अब हमार पक्का मित्र तू ही है, का जान लिया। अब हम बस तुरंत खटोला उठाऊ, हाँ। अब खटोला तो अब वहीं बिछाऊ। नहीं, ठीक बा। लेकिन हे भैया, ताला मार गे बा। कपड़ो नाई ने एक्को हमरे, इहे ऐसे है ही हम। भाई, हमार कपड़ा तोहरे होबे न करे। नाही, तोहार तो न होए। नाही, दे देत। नाही, तोहार तो न होए। चल थई देखब। वही वरिया एक ठी धरे रही कहूँ। अरे, जब धनवा निरावे गए रहा है, हाँ, हाँ। तो देखेन धनवा खेतवे में तोहार बुसटवा वहीं एक ठी रहा, का जनी नैहरे जाए के जल्दी जल्दी मोहित ना छोड़ आए। बस भाई, जात हई हम देखब, और देखी अगर बुसट मिल जात बा, बुसट पहिरब, एकरी बाद खटोला मूड़े धरब, वहीं खटोला बिछाऊ। नहीं जा। एका जान लिहा। जा भैया, भाई, जा। तोहरे कहा मान के चलब। हम जाई पहले खेते में देखी आई। यस न करबा ना कि एक मेहरारू ऐसे ही उनसे पारन पाऊ। हाँ, सही कहा। देखी, बुसट जानो जौन बा धरे हैं खेते में, तो नवे बुसट हम खरीद के लाए रहे। देखी कहाँ धरे हैं, पहले ओकर पता लगाई, नाहीं तो हम ये न सरऊ कहे रहन कि हमार ओहो, आवत है सारे। अब तुमका हम जौन बा जौन ना तवन कइ दिया सारे। कहे रहन खेत निरवावे का, अब तू सारे जौन बा हमार कपड़ा पहिर के वही खड़ा हया हो। आवत है, तू ही हमार मेहरारू बिगाड़े वाला है, दूसर केउ ना है। आवत है, आवत है सारे, आवत है जौन। ओ, नो, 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 नो। ए सार, हम तो कही है, आज तो लवक पहिराइ के गए बाई। हम तो सोचे रहन सारे आज तू मिल गया है, जौन हमरे मेहरारू बिगाड़े वाला है, लेकिन तू सारे ऊढ़ निकरिया। अरे, ई हमार मेहररुओ पागल बा, नवे कपड़ा लाइके, हरामजादी लाइके देखा है, झंडा फहरावती यहाँ एका पहिराइ के। रहि जा हरामजादो, आवे तो दे, हमहू ससुरारी आवत है। आवत है तब तोहार बताई, हमार नवे कपड़ा जौन एका पहिराए के तू चली गयो, बड़ा तुका चोर लागत रहे है। आवत है, ए हरामजादो, बतावा। तो हम जानी कि ऐसे प्यार मोहब्बत तू करेला, कौनो वश मनई हुए, लेकिन ई तो ऊढ़ निकरा था। जा सारी। पहिले का, एकरी बाद जब खटिया लइके जाई, खटवाला तो वहीं बिछे। देखी तू कई दिन न आऊ तू। चल भाई हमहू चलब वहीं, हमहू जौन बा, अब खटमला बिछाए के वहीं वाला, अब खाए तो नीक नीक ससुरारी मिलबे करे। आवत है। अरे ससुररिया माँ, ससुररिया माँ, खटलवा बिछाउब ससुर। अरे सुनबी। ए, ए, ए भैया, ए, क्या खटिया ले जात बा हो? अरे यार, अरे यार भैया, अरे बकवा। ए आ भैया, के गिरा हो? बकवा। हाँ यार। उठ बताई। क्या यार? का भैया? अरे। रुक जा। आवा। आवा ना, हियाँ, हियाँ, हियाँ। पहले का पकड़। पकड़े हैं। कौन होई? कौन गलती? पकड़े हैं। आओ, आओ। कौन गलती है? रुका रहा। भैया? पकड़ रे बताई। पकड़े हैं। आओ, आओ। अरे भैया, गलती है। अच्छा, आवा। चल, आवा, तू बतावा। ये हरो मारत है, वो हरो मारत है, हाँ? सारे हमरे करेजन धक्का मार दिया तू। हाँ? आँती पातड़ा सब निखर गए, फाट गए। हम देखे ना भैया। देखा ना, वका देखत है, हाथी अस वका लादे है खटिया। मारे थुथुन उथुन गायब होइ गए। कहाँ लेके जाते? ससुरारी। सारे ससुरारी क्या लेके खटिया जात? ससुरारी जाबा तू। ससुरारी, ससुरारी जाते। ले ससुरारी। अरे ससुरारी जाते। ससुरारी जाबी? ससुरारी जाते। ले ससुरारी। ससुरारी ऐसे जा, जात ससुरारी। सारे खटिया मचिया के ससुरारी लेके जात पागल। बतावा, ससुरारी में जात है खटिया लेके, इनका खटिया नहीं मिलत। बतावा। सार पागल है बा। बतावा। चला, जा तो सारे का। सार बजाई चुरा गया नहीं यार। मार, सार उठुन, उठुन, गायब हो गया। अबे मारा काहे बे, ससुरारी तो जात रहे हो, सारे पाट आई हमार कमावा। एक बूंदा सारे बारी हमार कमाई लाल, ए ब्लाउज कहीं नहीं मारा ना। अब का पहिर के जाई माया सारे, माया तो काटी डारब तोहे अब की मिले तो। सब सारे ब्लाउज बनाई दे हमार बुसटवा। नवे बुसट, कवन मुँह लगाए के जाई सब। अब घरे जाई तब ना ठीक बा, मेहरारू ना है ना घरे। अब कहीं ऐसे जाए पड़े मैं ससुरारी। अब ससुरारिये हम जाब। आवत हई जवन वन के नानी तू ससुरारी में बैठी है, हमें मरवाए दियो। बताओ, ससुर आई मार दीन हमार कुछ। अरे छोड़ सारे, ए, ए, अब तोहार हम कुछ ना बिगाड़े ही, छोड़ दे भाई। अरे के हुआ भाई? अरे बाप रे। ओहो, ई ससुरारी का जात है, जीव के नरक होइ गवा, काज नहीं के, के मुँह दिया काज उठा है। ओहो, यहने बाज गए। तबे कही। ओ, अरे, हम तोहार का बिगाड़े रहन बपई, काहे तू परेशान किहा हम्मे? अरे, दुई जने तो ऐसे पियल पाल के बानर बनाई दे हम्मे, तो तू काव करैया है? हे भगवान, तौने सैती हम ससुरारी बहरी आनन, जा भैया, हाथ जोड़त हई, हम कौनो गलती ना किहे हई बाबू। अरे हमार बाबू, अरे हमार भैया, ए, नहीं, ये तो ना है, ये सुधा। ओह, एक तो सारे पियल पाल के बानर बनाई दे, दूसरे हमार घुसट फाड़ के जानो पहुँच गया ससुरारी अपने। खेती के भाग के लाए न गोहरावे परे। अम्मा, अम्मा। अरे कौन भिखारी होए अम्मा अम्मा करत बा? भाई एक ठी गए फिर एक ठी आइगे का? अम्मा, हम होई। अच्छा रुका रहा, लइके आवत है। अरे अम्मा, गजब दिन आई ग बाप, हम्मे हमार बूढ़ा ही ना चिन्हत है, यस मार मूर्ख सारे भिखारी बनाई दे हम्मे। कौन दिन आई गए हमार। अरे अम्मा जल्दी आउ तू भाई। ए अम्मा। अरे है, कहाँ से अम्मा निकरा, निकरा। अम्मा। खिला लिया है भाई। अरे हम भिखारी ना होई अम्मा। हिला यहाँ बहुत जने बन के आवत है भिखारी। हिला ना, पकड़ा जाए अरे इसे। तू हम्मे चीन्हत ना हऊ, हम तोहरे फुलमतिया के भतार होई। बा भगवती काटे, दिया के भिखारी आवे, फुलमतिया के भतार हुआ। चला जाए इसे मारो तो दिया बच जाए, बता देती। ले भगा, लेके। जा अम्मा, हम भिखारी ना होई, हम्मे जौन भिखारी समझतिया। अम्मा। ले भगा, भगा। काज नहीं कहा दिया। देखी कौन भगवती काटा आए बाटे, कहत बाटे। मेहरारू काने आए है। भगवती का तो भिखारी यस बन के आए है, का जनी कवन हुआ ई आई बा। हाँ, का हो? अम्मा, ये हमरे वही हुए, ई चिन्हत ना हो? अरे बहिनी, कहियो ये यस बियस में आइन न रहे, तो हम काव चिन्ही? अरे पानी वानी लाइक दिया। अम्मा ना, देखा ये आई ना कहि के जौन बा। अरे भैया, तुमका हम चिन्हबे न किहन। अरे जब ये हालत में कहियो आइन न रहे, त हम काव चिन्ह? का हालत तो हमार रही, हम कहि दे कुली। खटिया लइके आवत रहन, दुई मिला बाजी खटियावा। अब ये तो मारिन हमार कुल कपड़ा वपड़ा चीर बहा के खटिया। निच्छे लटो रही। नवाई बूता। अरे भैया, ये तो तोहार तो गजब हाल होइ गया। अच्छा लावा हो, पानी वानी दिया। 2 days later. अम्मा। हाँ, बताओ भैया। ये सबेरे कहि के आए रही कि जौन बा हम सबेरे चली आऊ, और आज दुई दिन होइ गए तोहरे किहाँ आए, कहिन अम्मा बीमारी है, चली जाए उनका देखे। अच्छा। और बतावा घरे अकेले हम केकरे किहाँ खाई करी, ताला मार के आही, चबिया नाय दिही, हम केकरे दुआरी जाई जौन बा, या तो एन्हे विदा करा, और ना खटोला लाही यहीं खाब, यहीं मुहारे भगब, और कुछ ना जाए। नाही भैया नाही, जौन बाटे नाही बहिनी, जा तू। जानू बहिनी। हाँ, माँ। और ई भैया, ई जौन बाटे खटोला यहीं भी, तुहूँ तैयार हुआ और जा, और इनके खटोला यहीं बिछाउब, हमहूँ के पसंद ना है ना कि हगै मूतै। और बहिनी, एक काम करा, लइके जा। ठीक बा अम्मा, जाए तो ना विचार में, मोला कहा था तो जात है। हाँ, एक काम कर बच्ची, तैयार हुआ, जा अब। भैया, एकई मेहरारू लफड़ा होत होई जौन बा, नैहरे में रहै चाहत होई, बस खटोला उठावा, गम से मुहारे पहुँचा, और हाँ, जरवावा होई जाए, ना विदा होई जाए मेहरारू, तो हाथ मुँह छोड़ो आए दिया। हाँ, यही की हट जाया भैया, ये हमारी की ना है। चला हो, चला। खटोला यहीं बिछेगा। जल्दी आवा, जल्दी आवा। देखिया, ये काटो बा, नकुनवा तोड़ दिया बा। अच्छा। खटिवा के कहीं लावाई का? अरे का करी खटिवा, छोड़ दी के तू डारे जोने बैठ के। खटिवा ही धई दिया होतिया घरा।